स्टार्ट। पता उतना बरहा बनाए, 5 बीघा के लम्बा, तब कहा तो कैसे पैसा बा? तो पैसा से हमसे काम करवा रहा, पैसा खरती। रुक जाओ। तब मने पैसा रुक जाइए, गड़बड़ाई। पैसा खरती, हमसे पैसा बात पैसा किया। हाँ, तैं तमाम के हो रहा। हमसे पैसा लेबो सार, हमसे पैसा लेबो तू। हाँ। नहीं, रुका, हाँ, ये कही थे। तू जबरई बतवा। हाँ, जबरई। चालू है। पैसा के बात किहो रहा हमसे? अरे बाबू, गरीब मनई हन, पैसा न लेबे तो हमरे खाबे का हो? नहीं तो पैसा ना दे पाइब हम। 3 रोज हो गए हमरे खाना नहीं खाए हम हैं। का करी? अब भाई काम परा है, जाओ, काल फिर आयो, जब काम होइ जाए तब लइ जायो। यही में ना करो मालिक, दे दियो। तू सनपात जात हो। सनपात नहीं बाबू, का ताकत रहे ना। चलो। हे लाला, यार हो जाओ। ताक के बोलो नहीं। ए, का पकड़ो तो छोटकी बेटी? का बोलत रहे ना? हाँ, ऐसे कहाँ पैसा वाला, पैसे बात करो आराम से। स्टार्ट। बुला लो। हाँ, हाँ, भाई। भाग जा बहनी, वो ही जा। दिल लगनी लगे जा बहनी। पकड़ ले दिल लगनी। चलो। गोबरा ताक मोबाइल में। चलो। चली? ओका क्लिक मारे हैं। स्टार्ट। पैसा के बात किहो रहा हमसे? अरे बाबू, कमवा हमरे पैसे खरती तो करा जात है कि कहूँ मने फोकट के करा जात है? तो हम तो नहीं जानते हैं कि वो पैसा खरती आया है काम करे। अरे हमरे गरीब मनई है, हमें ना करो बाबू। ए, पकड़ लियो का यार। हे बहनी, तब ऐसे जा, पकड़ लो। नहीं। पकड़ लेबे तब पर। हाँ। चिन्ह थी। चलो। चला। बैठे रहो, बैठे रहो, जाओ। स्टार्ट। कनपाता है। कहा हुई पैसा के बात किहो रहा हमसे? तो पैसा खरती कहाँ दे दी तो पैसा काहे दी? चलो। चालू है। पैसा के बात किहो रहा हमसे? मैं कही लात घुसा दी। लात घुसा नहीं, पैसा चाहिए हमें। मारो कहे दे रात, हमार का चलो, मारो ही ना, मारो वाला सीन। ये रोजे का मारे वाला सीन है, ना मारो ना। कहाँ है तब तू ज्यादा ना ज्यादा हमें बकचोदी ना करो, कह दो भाग जाओ सार लोग इज्जत से मार के, अब परपंच ना करो मोहारा भैया हमरे बैठ के। भगाओ यार। हाँ। कहा चिरौंजी तुम्हें दे दियो अब। कुछ कहा तो रहे तो पैसा। खटिया पे दोनों हटा ले। ये में ना करो मालिक, दे दो पैसवा। हटाओ सारे हाथ, तुम हटाओ रे। कहीं तो जा सारे यहाँ से, कि लगाई दो तीन हाथ। चल ले। भाई से। ना उठत है। उठबो के दे एक लात। आ भाग गया भैया। भाई से। चला जाओ ना, ये गड़िया में कौन देवे? हाँ, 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 बदिया मार। निकारी सार बंदूकिया। पीला ना हो गए रहे तो मोबाइल। ये से? बंदूक एक तो तार खतरा चला तो का होता झूठ है। रहा दे बंदूक। इधर तलवा हेरा देख का उपाय का है महाराज, मर्च मिसाल। बना रख देखा, बना रख। हे, जब पैसा ऐसा मांगा जाए, तब तू रुका रहा। बता दिया करो अब वो स्टार्ट। आओ पीछे हो यार। नहीं तो दूरे लेके जाओ। तब लाओ। पीछे रहो, तब कुछ बोल पाई है। चुप रहो लड़के। रुके रहो, तहीं बस 2 मिनट खाली। बस, बस, तहीं रुके रहो। कुल गए रहा बरहा बनाए, बनाए भे कि नाई बनाए भे, पता नहीं। ये तो सनपाता है यार। के? और ए बहनी, हाँ, ए लाला। हाँ, ये बैठो। यहाँ रह जाओ। हाँ, आओ। जैसे का ना, तो हाँ, ना अरे, सुनो। कट पटाओ भाई यहाँ। ऐसी आ लाला। ऐसी भाग जाओ, यहाँ। यहीं पकड़े रहो भैया। किल्ला में धरे रहे। बस, रुके रहो, खाली यहीं पकड़े रहो 2 मिनट। हाली हाली मार भैया। आओ, अबे दिखायो। हाँ, हाँ, हाँ। ओले माइक ये ना लगाए। जेनते जाए। हाँ, सब ना चली जाओ यहाँ से। चुप रहो, स्टार्ट। रुक जाओ यार। ओए, ओका देख के खिखी मारत ही। हाँ, बढ़िया खोद दी तोहरे। चलो। अब नहीं क्या करा जाई, अगर पैसा वैसा सुतारे दिहिन तो। हाँ। हाँ, मनई ठीक देखात है। अब पैसवा दिए तब ठीक है कि पहिले ठीक है? बहुत नहीं, नहीं, मनई ठीक देखात है भाई। चल, चली, चल, रहे दे भैया। चल। कुदरा कान धर। चल। चलो, ठीक है। गड़बड़। आओ। हाँ। फिर से चलो। आओ। आओ, जा दोनों चूतिया। बोली ना, चुप। काव कहाँ खाए हो? तू अल्लाह राम रे पूछा। वह कि जाओ घचिया पा लिया। खाली पेट में पिए थे बस इनके। आवे, बताओ कि जाओ घचिया पहले पा लाओ, उसके बातचीत पे कभी चार शब्द। तो नीचे बैठ सारे, पहले नीचे बैठ। नीचे वही बैठा जाए यार, ऊपर ना बैठा जाए। स्टार्ट। भैया आओ। कहाँ रहे हो? फिर आओ। अच्छा, कट गया। और कुछ बोलो। अरे हम कहाँ पे रहन के दूसरा का भी क्या आओ। ए, मैं क्या हो? दिया हो। कसम से ताल नाई बैठत है। हाँ। अच्छा, ऐसे आओ, ऐसे आओ। के? रजुआ? भाई लाल जलत है यार। चलो, चलो। लगा भैया, हाली हाली लगाए रहो। चल कह दे बालिकवा। चलो। भैया। चलो, कहूँ चाहे जवन काम मिले। हे, रुक जाओ। मैं क्या कहना तो देहरा तो काहे नहीं? दे दो, दे दो। पकड़, पकड़, पकड़। हम जा रही घर। एक मैं क्या काम है? हम का जानी काम। पनिया भर लाओ, हे। हम ना जाने। चला यार। चलो, उन्हें पनिया को थोड़ी ना। हाँ, पनिया लौती तो ठिकाई जा। तू चलो तो बताइए। पनिया का कर देते? पनिया ना कह दे, चलो उठो भागी। शुरू करो, शुरू करो। बतुआत बतुआत कट कह दे, उठ के चलो ना। अभी वही दिखाई तब कह। हाँ, हाँ। चलो, कोई नहीं। चालू करो। चालू है। चट्टा सारे पता नहीं कहाँ से आ जाते सोए उठ कर। हरामी सारे। चालू। भैया? हाँ। अरे गरीबता झेलत झेलत तो का बताई हाल। वहीं खड़ी है जहाँ खड़ा रहा। करे बिगड़ुआ भाई, कौनो शिकार नाहीं आवा। अरे, कहूँ देख ली। अरे बाप रे दादा। तब तू ठीक से लगाओ। अब उनका दिखाओ। उनका का दिखाओ? नहीं, उनका दिखाओ, फिर बीचों बीचों, जैसे बतुआए थे, बीचों बीचों में उनका ये रही। ना तो मैं तेलवा निकाले खुद तब तो। आओ, इसे थोड़े निकालो, गिरे करे। ना, वो, हाँ? ऐसे वाला दोनों से निकाल लियो, और वैसे ना, इनका अलग-अलग बोले के हिसाब से ना, बनाई ठिकाई। इनहू सन पाता रही है ना, बोली है इनहू। बंद है। तो मजे मजे गिरत है। बस, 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 रुको, रुको, रोक दियो, रोक दियो। जैसे ही भरे यार, गड़िया में कारड। कहाँ जात हो? बैठो भैया, बैठो, काहे जात? अरे कारड रखे हम, शादी कर दे दिया, नहीं दिए रहा। अरे तो दे दियो, कौनो अब तई है, बैठो बतवा दे चार बात। नहीं लाग दे दी तब बतवा जाए। नहीं, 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 बैठो, बैठो, नहीं ठीक परत है बाबू। अब चला जाओ, हम मिल गए तनी भर। नहीं, नहीं, कहूँ और तो जाए के बाटे हम। तो चला जाओ भैया, अरे बैठबो, जैसे देखो घाम। चली। और एक तो भैया ना, गर्मी के मौसम में यहाँ लगन बहुत तेज है। रुको, रुको भैया, अरे रुकबो यार, रुको भी। हम बिगाड़ू नंबर। अबे, तू नहीं तो रुकबो, रुकबो करे रहा, तो ऐसे पहुंच जाले, कहीं भीड़े रहा है। हाँ। चलो यार, हो जाओ। वाह, वाह, बगल जाओ, वाह, बगल। अरे, ऐसे खड़ा हुआ है। अरे, हरियर चिनिया होई तो कहाँ से खड़ा रहे? फिर यही बारी आवत, जब यही वजह से आई था तब। कसम से बताए तो जैसे भगवान दिमकवा बांट रहे ना, तो ये घास चरे गए रहा। तू ना, रुको, रुको, बस निकाल ले, निकाल ले। तो तू निकल, देख, देख के तुम जाओ। हम भाग लिए भो। हाँ? हम भाग लिए। तू भाग लिया था, करवाओ। हे, बहाना तू कौन मरबो? हाँ? कौन बहाना मरबो कि काहे निकाल रहे? अब वो है जाए, कह दियो ना। कह दियो भैया, बहुत इमरजेंसी रहा, हमरे तेलवा खतम होइ गया, तो हमके निकाल लेबे, पैसवा दिया, तो सोते रहन दे दियो। इको पर है। तो ये मैं क्या चालू कर ली हमें का? हाँ, तो चालू। हाँ। आगे है तो क्या करें? इन लगा। यामाहा ना लगाओ यार, गड़िया हिली उली गिर जाए। हिली कैसे गड़िया? बस। ना तो ओकर मुँह ऊपर करो, हाँ। बस, बस, फिट है भाई। जाओ, चलो, जाओ। आओ। का कुछ सोचा था तो? हाँ, बताओ, बताओ। पहले तो कहा तू क्यों रोका है एक ठो भाई? तू निश्चिंत इनका दिखाई दो बिचवा में है, तू वहीं पे एकदम भिड़ा रहा, वही बढ़िया ताक। बैठ जाबो, कोनो दिक्कत नहीं। रुको बाबू, अरे रुक, रुकबो।